बतावा ला, गए देखे टाकी में एक्कौ चूर आटा ही नाई ने, जब रोटी पोवइ क भा त ई होत आटा, ई आटा ही चुकि गवा बा। एक जनी छोटका हईन, सहर क लेहे आइन बूढ़ा, उन्हें त केथउ क सहूर नाई, नी नाई कि एतना पिसान रहइ, तबइ कहि दे कि अम्मा नाई बाटइ पिसान, पीस दे। घरे क चक्की बा, हमार बाप देहे बा, तबउ पिसान रोज चुकइ रहे। उहइ भल रहा जब मनई दूर जाइके पिसावत रहा, एक एक बोरा पिसाइ लइ गाँजे रहइ। अउ अम्मा उ अब फ्री होइ जाथिन कि चला चक्की बा, एनहन पीस पीस पोइहीं। अउ इहाँ देखत हई त टाकी में एक्कौ चूर आटा ही नाई ने। अब बनइ दे गेहूँ, देखी लाइन आवइ त डलाइ देई। का बरबरात हऊ? अरे अम्मा, भले केहू आइए, उही कहत ही। अब तोहार छोटकी पतोह नगदकी नगदकी करे रहत हू, इनका केथउ क सहूर नान। बतावा, टाकी में गए एक चूर आटा नाई ने, भैंसी क चलावे के निकाल ल। आटा नाई बा? नाही। मेहरारू क धरम ई हवे कि हेतना रहि जाए तबे बताई दे, चाहे न पिसान चुक गबा। सही बात हौ। इहाँ चटाई पोछाई जाए, तेल ओल चुक जाए, डब्बा बहाई देइहीं, दुई दिने वैसे ही बने मीठा तेल से तब बतइहीं कि तेल चुक गवा बा। अच्छा ठीक हौ, रहाई दे, भाई लाइन आए हम पीस देबै। हम ई कहत रहे न दुलहिन, तोहार मौसी अवइया हई हैं। अच्छा। हाँ, तनी खाना उना बढ़ाई दू, का बनाए हऊ? हमार मौसी अवइया हईन त तोहरे लगे केथा बिन फोन कर रही अम्मा? हमार बहिन, तोहार मौसी अवइया। मौसिया सास अई ही। हाँ। ले, जीव भी तो का बनाए हऊ? दाल चावल बनाए रहे, सब्जी चीर के रखे है, बनवत है। तो रोटी भाजी बनाई दे तू, थोड़ बढ़ाई के, एक जने भरे के, अकेले आवत हईन। हाँ। अउ तनी बहिनी इडली बनाई देहू, अउ चटनी बनाई देहू, इडली डोसा बहुत पसंद रहत है। हाँ, तनी बनाई देहू। हम कहे है हमार पतोही बड़ी नगद हईन है, तोहर से बखान के हई है। छोटकी कहाँ गई? छोटकी का जनी कहाँ उड़त आटई है। ऊ बोलाई ले, ऊ। अच्छा, ई बतावा, इडली अब इतना अर्जेंट में कैसे बने? दाल भेवाए, फुलाए। एक काम करत हई अम्मा, रवा के बनाई देत हई। बनाई दे, बनाई दे। सूजी की इडली ना? जौनई बनाई दे, उन्हें इडली चाहे, इडली खाए लेही, बस उतने चाहे। हाँ। और गेहुआ द, हम ले जाई पीस दे, लइनिया आई होए त। अच्छा, हाँ अम्मा, डाल दे तू, नहीं तब देखा मेहमान आवत हैं, का केहू बताई के आवत हैं, का आवत ही? इहे बा। आवत हैं कहीं की बड़ी बखानत रहो, तोहार पतोहिए बड़ी नगद है, अटवई ना तो। तब उन्हीं के चक्कर में हमरा बेइज्जती होए। बेइज्जती होए कि ना होए? हला इतना साफ करे है, बीने है, पछोरे है। जात है, अच्छा हम नाई देत है, पिसात रहे। ठीक बा, डाल दे। ठीक बा। और उन्हीं आई मंथरा के भेजा त बताई। देश के माई के नगद सास ससुर पाई गई हैं ना, बौरान हईन। यह दूसरे के घरे में होती ना, ठेकान ना लगत आई। साझे जातीन, सुबेरे दिए बार के चली अउतीन। का भा दीदी? का भा? ये फैशन ही होए तोहार? आटा बा टाकी में, जा सान के पोइन आवा, जा। अरे आटो दीदी चुक गया। कहिया बताउबू चुक गया बा त? आवत रहे बतावई। अब बताउबू? अब मौसी निकरी है ना, आवत ही ना, पिसाई जाए, इतने जल्दी बन जाए। मौसी आवत ही? और का? अम्मा रोज बोलायन रहत हिन मौसी। तोहार छितराई के का बोलाए हईन? अब हाँ तोहरे नैहरे से तोहार भाई बाप आवे, बड़ी खुश होत हू। नाही दीदी, ई नाई कहई मतलब। ई नाई मतलब है, का मतलब है? तोहार माई रोज बिटिया खियाई है रोटी तोरे, लजात नाई, भल पानी पियत है, हमार महतारी बा, हमरे हियाँ पानी तक नाई पीत है, खाबो करे त पैसा दई दे, जैसे होटले में समझा खाता। और तोहार माई सिनवा पे चढ़ के खाए दरेर के। और नहीं समझाई देवे करे, बिटिया खियाँ इतना खाए पी नाई जाता है, ओ त बुढ़उओ के लाइन मारत रहत हिन। हाँ, देखा जिन, हम नाई जानती का, कुल जानित है। तोहर अम्मियो त लाइन मारत हिन, आवत हिन त। अच्छा, हमार अम्मी ढेर मारत हिन। और पिसान, तेल, नून, मेहरारू के जनम पाए हऊ, रहई तबई बताई देवा करई, नाई चाट पोछ ने आवत तब बतावा। तेल बा, नमकऊ बा, दालऊ बा, कुल चीज बा, आलू बा। आलू त नाई ने। कहाँ बा आलू? आलू कह देता हूँ बा। हमहिन चीर चूर के आए, सब्जी बनाऊ कि नाई बनाऊ? हाँ, सब्जी बनाई देहे। बनाई देहे। जा देखा बा। खूब बढ़िया भूज के बनाई देहे है, महकत बा। महकत बा। कुल चीज चाट पोछ नहीं, तब जाए के बताई कि नाई ने। और कौनो चीज रहा याद कैला आजू से। ठीक बा दीदी। थोर के रह जाए तब ऐसे वही दिनवा जात रहन बाबू, हाँ। कहत ही सामान मंगाइल, सामान मंगाइल, कहे पियाज बारे, कहत हन हाँ बा। जब बनवे के भवा दू ठो पियाज रही। अरे दीदी, अब बनवत है चुक जाता त हम बतावे जात रहे, तू सबसे कहत हऊ रहे दे। रहे दे। कौनो चीज है, अब कहत हन पकौड़ी बनाई दे, वही दिन दू ठो पियाज रहा उतने में बन जाता है। नाही दीदी, पियजी मजे के लागत है पकौड़ी बनवे में। मंगाई लेवा करे इकट्ठा ने, रोज रोज मनई जाए का? चला मंगाई लेबै, अब कबहु जइही त। हाँ, अउ अम्मा गई हन पीसै, जा तनी लगाई दे मशीनी में, उनका आए कि ना आए, अंगुरी से अंगुरी नाहीं लेही मशीनी में। अब हाथ पात कट गया तू हऊ। त तू खुश होइ जाबू। अरे नाही दीदी, हम जात हई लगाई देबै। नाही, तू त खुश होइ जाबू, बुढ़िया पेराई के हाथ। नाही, काहे के? हाँ, हमें लगत जीव न देहे रही तब का करा? इतना कतौ और जातू मनतिन? नाही ना मनतिन, लतवा से मार के निकाल देतिन। हाँ, यही समझतू त का करे? लेकिन दीदी, तू बड़ी नीक हऊ। हम त नीक हबै किही, लेकिन तू नाई नीक हऊ। तोहे पाइके नसीब फूट गया हमार, जा अब। सोचे रहे नगद देवरान पउबे, एक त तिरछी मिर्ची ताकत हू, ऊपर से केथऊ सहूर नाई तोहे, जा। अरे त अम्मा अंगुरिया पीस लेही तब जाबू को? जात ही दीदी। अउ चंगेरिया लियाई के हमें द, गेहूं रखब ओही में। केथऊ सहूर नाई, हमें लागता हम न रही त इनकर बितबौ न करे। कौनो और घर में गई होतिन न, इनका ठिकाना ही न लागत। इहाँ तक कि अम्मी हईन, कौनो नीक नेवर बनवै के रहे तो लियाई जइहीं चूल्हा में बनवावै लगिहीं। जानत ही न इन्हन के सहूर नाई ने। अउ आन के घरे जाए, बाहर रिश्तेदारी में चली जाए, केहू कहि दे, "हे हो, ई पराठा वराठा बेल द आलू का", छितराई जइहीं माई। ए बिट्टी, हियाँ आवा। एसे बताई देई, नाहीं त यहीं छपटी आए हेरे। का मम्मी? कहत हई, आई भैंसी कोयर ओयर नाई दुहू ख्याल से, हाँ? खाना वाना बनाए खाई लूहू, कायदे से रहू, हिउ के दुआरे जाऊ जिन लुक लुकाई। जात हई तोरे मौसी खियाँ। कहिया आइबू? अरे आइब सझवा ले लौट आउब, ना टाइम मिले त अगर रोक लेही त का करब, सबेरे आउब, सबेरे चली आउब। चला ठीक बा। एक दिन रह लू, अउ गोरू फारू देखू अच्छे से, भैंसी कोयर ओयर डाल दू ना। ठीक बा, कुल हाल चाल करे आउ, नहीं 2 घंटा ल बतियाबू फोने पे। जब नाही, फोने पे तो बतियाए के रोजे के काम हमें, लेकिन जात है उनके पतोहू के लड़की भई बा ना, उहे देखई। हाँ, तो आपन उहीं दुखा सुखा करे आउ। हाँ। एक आध हफ्ता ले, जौने मोबाइल छूटी रहे तहार। अरे मोबाइल उबाइल छोड़ा, मोबाइल तो यहाँ आउब तो घरे बात करबे करब का, छोड़ देब का, हम अपने बहिन के बात करब। जात ही और घर दुआर देखू कायदे से। ठीक बाटे। हाँ, होइ सके तो सझवै लौट आउब, नहीं तो भियान लौटब, अगर रोकिन ले जबरदस्ती बहिनिया तो का करब? हाँ। तो रह जाबै, अपन रहू, केवाड़ी बंद कइ लहू अंदर से और सोइ जाऊ, और अपने भौजी से झगड़ा उगड़ा जिन किहू। जा, कायदे से रहू, हम जात ही, हाँ? ठीक बा। हाँ, जाई भेंट कइ आई, बहुत दिन होइ गवा गए, ओकरे पतोहू के लड़के होइ गवा, 6 महीने के होइ गए, अबे तक गए ना देखे ओके। एक तो चलत चलत गोड़ पिराए लग इनके दुआरे, इतने जा पैदल ही गाड़ियो ना मिलतई। एक तो हमार बहिन इतना सीधी सादी बा, पतोह दू दू ठो राखे हईन, पीजे होइहीं ओके बउरही पाई के। चलत हई क्लास लेब न, इनकर सबे के देखब, गहना गुरिया उतारे बा कि कुल इन्हन लासे हईन। बेटवा पता ना कमाए के देत ह कि कुल अपवई ले ले बैठत जाथिन। इनके नतनी के कपड़ा पहिराए देबे, ओकरे बाद एक आध दुइ दिन रहित, लेकिन का करी, सोचत है बिटिया बहू अकेले हमार घरे बा, नाहीं त हम 2-3 दिन रहित, अब कल चली जाबे, जाए दे। एक त हमार बहिनियन न बड़वारे घरे के ही बा, अब लड़कनौ कमाए लागेन, एकर बड़ा बड़ा बंगला बनवाए लेहेस, हमार सबके नल्ला बैठे हन दू ठे, कुछ नाहीं करतन। जना पहुँचे कैसो, ओरे था नाहीं मिलत इनके घरे पहुँचे में। ए अम्मा, नारियलवा कहाँ धरे हऊ? उहे अलमारिया में धरे है, पतोहू जा लइ ले। हाँ, ठीक बा। अरे बहिन, अरे बिट्टी, उ तो हम आवत आवत थक गए। आई गऊ। अभी का भा, कायदे से आऊ है? कायदे से आए हैं, गाड़ी इतना लम्बे उतारत है, तोहरे हियाँ आवत आवत गोड़ पिराए लागत है। एक कोस पैदल ही उतार देते, हर साधन ना मिलते दुआरे तक। ना, का करी? हाँ, नहरा नहरा पैदल आवे, इतना धूर बा। हाँ। एक तो, और ई का करत हो तू? का करत है? चाउर बनवत रहे, और का करत अब वो सभी का करत हैं? दू दू ठो पतोहिया। एक जनी के लड़किया बाटे, जनते हो, एक जनी बनवत होई खाना पीना जवन हो, और तोहई इडली बनवावत जनते रही, ये कुल करत होबो। तोहई इडली बनवावत है। अच्छा, इडली बनवावत हो, वो बढ़िया बाटे, लेकिन ई करत हो, हमें ना निक लागत है। बीन देइत है, भाजी उजी काट देइत है, कहित है, जाए दे, बर्तनवा माज देवा करा। बर्तनवा माज हाँ, यही कुल तो करबे करबो। तोहरे दू दू ठो पतोह हईन, बर्तन माजत हो, हमरे एक पतोह बाटे, हमें कुछ नहीं करे देते। कुल इनके आगे बखान करब, झूठे ही इनका चढ़ाव। तू कुछ करा जिन करा, दू दू जनी हईन, बहिले सस का करही? अब वहीं बैठी रहबे, बुढ़ाई गए का? इतना मन बढ़ाव पतोह ठीक ना आवे, जानू। चली हम। बुढ़ाई थोड़ी गई है बहनी, अब करबे कर। बनाई के खियावा करा तब। अरे मौसी जी आई गई, मौसी जी प्रणाम। अम्मा पा लागी। खुश रहा। अरे बप्पा रे बप्पा, अब तक इतना बड़ा मंगलसूत्र पहिनाए हउए नहीं? का कही जाए, का करिहीं धइ के? अबे तीन चार ठे अउर धरा बाटे। बतावा ल, बियाह साल भर होइ गवा भाई, अबे तक इतना बड़ा मंगलसूत्र पहिरा हउ, ई नाई कि एक्खे नकली सकली धागा दे दे, डाल दे, तो मंगलसूत्र दे दे। धइ के का होई, बताओ। मौसी, तू बुढ़ाई दइया झोला से लटकाए हउ, तब नाई बोलत हउ, दइ देतुन हमई। अरे, ई ले लेतुन, सादा त है, नकली है। हाँ, अपन नाई देखत हउ। गोड़ धरे आशीर्वादो नाई दू। दा मौसी, झोलवा ओलवा धई दी। कहे तब खुश रहा। अरे बाप रे, हे मम्मी, ये त मिठाई ना लियाइन। जब भी आवत हिन, छुच्छे ही आवत हिन। जाए दे तू है, गुड़े गट्टा के पानी पी। का जाए दे तू है, त तोहरे बहिन इतना मिर्चू खाइन, 50 रुपये खर्चा नाई करतीन। मौसी। का कहत दुल्हनिया, कुछ बरबरात का हमें? नहीं, कुछ नहीं। ए मौसी, ई कहत है, आवत हबू त मिठाई के दुकनिया बंद रही होए। अरे हाँ दुल्हनिया, 7 ही बजे निकले उठे है ना, दुकान कुल बंद रहिन। हम सोचे जल्दी पहुँच जाब त जल्दी भेंट घाट कइके चली जाबै, संझवा लौट जाबै। ई नाय बतावत हूँ, मिर्चू खाऊ जात की पतोहुन खाते 10 रुपये नाय धरतू। देखू तोहार पतोह कितना बोलत है, पचर पचर, इतना मन बढ़ाई नाय ठीक है। हम मन नाय बढ़ाए है, उबे उन्हन लड़कियां। हाँ, लड़कियां नाय उ लाग हइन। भाई से सस होइ गइन, अबे लड़कियां लाग हइन। अब कौनो और एको बहिला होइहीं का? ए छोटका, तई पानी लिया अपने मौसी के दे। हला पानी पिए, मुँह मीठ कइके। मौसी नमस्ते। नमस्ते मम्मी। खुश रहा। पी ले। देखा, ई ठीक बाटे, छोट है तबो इतना पातर पहिनाए हो, ऐसे ही उनहु के पहिरावे चाहत रहा। अउ उनका इतना चाकल के बनवाए हैं, शरीर जैसे वो इतनी हैवी, वैसे ही मंगलसूत्र बनवाए के दे हैं। ई नाई बियाह के गहनवा उतारे नाई का? अरे तू बड़ी है, जैसे उ बा वैसे पहिने ना, जे छोट है, छोटे के नहीं पहिने बा। मन बढ़ाए रहा, भोगबू एक दिन। ए बहिन, पहिनई ओढ़ई बिदा बा ना, हमार दू दू बेटे कमात धमात हइन है, तीन चार ठे त औरो धरा बाटे है। हे या देखत हऊ, हे यो हमार पतोहिए बनवाए सबे जल्दिए में। हाँ, बनवउबई करे, हमरे त ऐसे जरब धुआं फूटब। तू तो कुल नकली पहिने हऊ। का करी बहिन, हमरे जौन बा तौन पहिने हई। बा, हे कनवा में नकली पहिने हऊ है। हाँ, त हमरे नाई बा, तू तो बोलवउबई करबू, तबे तो बोली बोलत हूँ। का बोली बोलत हऊ बहिनी? चैन पहिने हऊ, बाला पहिने हऊ, न कहबू एक्खे बहिन हमें दे देई। बहिनी के पद नाय होतई का देवे के? हम थोड़ी बनवाए तोहे दे देई। पतोहू के 17 ठे लटकाए हो इतना बड़ा बड़ा। पतोहू के बेटा भतार कमात हैं, बनवाए बनवाए देत हैं, त हम का करी उम्मा? देखू एक दिन भोगबू, इतना चढ़ाए हो, इतना चढ़ाव ठीक नाय है, जानू। का चाउर बीन के देई, बर्तन माज के देई, खाना बनाई देवा करा। एक काम करा, धोतियो पछाड़ देवा करा पतोहियन के। काहे के जौन करे ला उहे करबै कि जौन हो कुल थोड़ी कह देबै। हाँ, चला छोड़ तू, हटाऊ तू, चल तू खा तू, नहा तू, चला हाँ नाश्ता कइ ले, उठा। का नाश्ता कइ लेही? इडली बनब नाश्ता कइ हाँ, तो चला ले आवा, कहाँ खियौबू? चला उठा, चला, चला। इडली बनाए हैं इनकर पतोह। चला देखी कैसे उ रहे हइन। चेहरवई बा देखे ला, सुने ला, भाई से सस की उ रहे हइन कुछ। अच्छा बनाए होई त खाबो करब, ना फेंकब उनके मुड़वई पे। बैठ बहिनिया, बैठ। हम जात ही पतोहिए के जौन नाश्ता लेके भेजत हई है। जा भेजा नाश्ता, कब्बे के भूख लाग बा, 7 बजे का आई है। वही ना, तो कोई देहे ना, काहे से कि जौन चट्ठे मनई रहन, नजरिया देते तो का होतई। हाँ, भले करू कि हुई, हमार पेटो पिराए लागत, 17 लड़के घेरे रहन। जात हई, हम पठवत हई, यहीं बैठी। जा भेजा जल्दी से। पतोहिए के भेजत है नाश्ता, पता ना कवन नाश्ता भेजत हइन। इतना ये गाय भई हइन, तबे त पतोह सर पे बैठिन हइन। लियावत हइन नाश्ता, देखब कौन नाश्ता बनाए हइन। इतना बड़ा बड़ा गाड़ी, घर दुआर बनाई लिहिन है दुनिया भरे के, तबे त इनकर सकसाना ही नाहीं मिलत है। ले मौसी। ई का है? ई इडली है, ये दरअसल मौसी चाउर भेइत और उड़दी के दाल भेइत त लेट होइ जातई, त हम सूजी के बनाई देहे जल्दी जल्दी में। जनत जानत नाहीं है, ई का हुआ चाउर है, ये दाल है, बतावत हऊ इडली केथक बनत है, इतना नाहीं आँखी देखे है का? तोहर बूढ़ा ना देखे होइहीं आँखी, उन्हीं के बताई दे। अब ई ऐसे ही खाना दे जात है, तोहरे घरे कटोरी उटोरी नहीं आ रहा, उनमें चटनी देई और इनमें इडली देई, ऐसे ही हम नाहीं खाइत जानू। आधा लागत केहू तोड़ तोड़ खाए बा। टूटा टूटा देहे हऊ हमें। एक आँख निक्यारत की टूट गया रहा मौसी, आखिर मुँह में नौबू तोरिन के खड़ई थोरउ नौबू। ई दावा तोहार ओनही के लगे चले, हमरे लगे ना चले जानू। जौन मोटान हऊ कथरिया से ना पचकाए देबई। हला पानी। मस्त होई इडली। एमे नून उन ना बा, मरचा उरचा रे कुछ? कैसे खान तोर बुढ़िया बुढ़वा? ओ बनाइन है, ओनही से कहा। ऐसे इडली बनवे के खियावत हो अपने भाई बापे के? सही त बना बा है। सही त रहबे करे, उ कुल उनके आगे चले, हमरे आगे ना चले। कितना लाए बा? हला लइ जा, जा खात जा, और मोटाई जाई ही कि नहीं, हाथी होइ जा तोहूँ खाए के। भाग यहाँ से हमरे लगे से, सुअर करनी के यहाँ के। इडली बनाए हाथ गइन, आमे तो पूछी थे हमार बहिनौ, बौरान हैं जौन उछड़ी हैं, डेढ़ गोड़े कूदी हैं, पतोह, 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 हा लइके आए हैं। सूरत सकल देखे केतनी नीक बा, 10,000 के साड़ी पहिनाए दे हैं, 50,000 के गहना, बड़ी नीक लागत हैं। चममे भी देखे के ओठलाली देखा, 400 के होए। अबे तू हमरे कपरवा बैठ के गाना गाबू का? तोहर पूजा करब। ए मौसी, एक काम कर, चल तोका देत ही, चल तई बनाऊ। ए, बनाऊ नाई, तू तो कहबू चला चूल्हा सइत देब, तोहर बर्तन माज देब। तोहरे बूढ़ा के नाई पर्ची हऊ का? हम अपने घरे एक काम करवाइए, इनकर आए है काम करे। चल अब बनाऊ खियाऊ। सटा की गई हैं इन्हें, जैसे बूढ़ा हैं वैसे ये पगलान हैं, ना कहीं चली आइन हैं। तब ठीक बा, वहाँ भेज देत ही अम्मा के, ओ तोहे पकवान। भेजा, उन्हीं के बताई। तोहार मोटाई उन्हीं के आगे चले, हमरे आगे ना चले। हमें रहे के होते दू चार दिन ना सुधार देत तोहई। का जानी कैसे हमार बहिनिया झेलत ह रोज, तौने बड़ी खुशी भई बाटे, पतोह, पतोह, पतोह भई हैं। सस पतोह के संगे त हम एक दिन न रही। हे अम्मा हो। का? कहत रहू कि हमरे बहिनी के जा नाश्ता पानी दे दे, अउ गए उनका इडली दे, खात रहिन, इतना छछन मचाइन, कहत रहिन निके नाई ने, चटनी में नून नाई जनाता, मरचा नाई जनाता। आज ही देर रहे दिना भर, ओकरे बाद उ चली जाए, नकचढ़ी हबै की है, ओकर वही स्वभाव ही हौ। इतना नकचढ़ी हवै, नाई निक लगतिन मेहरारू। हईन तोहरे बहिन के एकदम चचेरी सौतेलियन की नाई रहतिन एकदम। हम ऐसा तो कुछ समझबै नाई करतिन जना, हमेशा बुराई करत रहथिन। केहू अपने बहिनी के इतना बुराई करत है? ओकर उहे स्वभाव वही हो, तो हम का करी, हाँ, बतावा? इडली लेके गए त झिझकार दिहिन है। लिया छोटकी, या खाइन ना एक कऊ। कहा तइन कच्चा कच्चा बने हो, ई तोरे घरे ऐसे बनत है? हमें डांट दीन इतना जोर से। डांट दीन तो है। और कौन है? पका नाई हो, कच्चा है, हम बहुत खाए रहे, पकत रहा। जानत हूँ ना उनका नौटंकी तू, कहिया जइही हो? आ जाई जइही संझवा ले, चली जइही। अगर हम न जइही तब? नहीं जइही। जइही तबई नगद रह रही ना, इही जीव बिवाई लेही हमार सबे का। हाँ, वो चाहिए पियत। हाँ, ई ना निक बा, ऊ ना निक बा, दिन भर नकचड़ी ने करे रही, दिमाग खाए रही। कहीं सब्जी ना निक बा, थेऊ ना निक बा, नमक ना जनात, मरचा ना जनाता है ये। जाए दे, ओकर स्वभाव वैसे बाटे है, हम तो नगद बाई ने। तू नगद हम तो बाऊ। तोहरे सबे कुछ ना कहित ना। ठीक है अम्मा, लेकिन ये त जीव खाए हइन है, दुइये दिन रही, हम ऐसा लागत दुबरवाई देही, हमरे नटई सुतरा नाई, इतना सुनाई दीन है। एने कहथिन मोट के भैंसन दे दे, नहीं खाए। का करबू मुरैया? मुरैया ले चलते देबै वही के खाए। रहे दो, नहीं देख मुरई सुरई। नहीं, जाए दे तू। आ, जाए दे तू, जाए दे तू, खिए खिए पहलवान करता हूँ। हाँ। मुरई खाई खाई रात की अगर सोवे भा मरई वही मरही दोई दाई गन्हाए, तो हाँ बढ़िया है मुरई खिया भाई। एक काम कर तू ना, दीदी नहीं के लगे सोए तू अम्मा के लगे। हाँ, सही कहता है, गोड़वारी मोरवारी दुनौ जनी। हाँ। ना, संझल चली जाए उ। जानू कि ना, संझल चली जाए, चला। चला, ठीक बा, चली जाई, इतना का दई बा। संझल चली जाई हो। ठीक बा, आवा तब। जात ही ना, कभी चला तू सभी, चला तू सभी, हम यही मुरैया लेके आवत है, चला। अरे, ऐसे ऊपर तक नहीं। भूखो लाग बा, एक तो इटलियो नहीं आए दे, इन्हन के झूठे झगड़ा कई के हम बिगड़वावे के मारा इटलियो नहीं खाए, निक त रहा। वैसे भी पता नहीं कौन आए के बनाए रही, इतना बढ़िया रहा कि पूछा मत। तब हम इन्हन के बिगड़वावे के मारा, आग लगावे के नाते कहि देहे, "नाई निक बा, नाई निक बाटइ।" आखिर खाबो नाई के खाए ले होइत हमरे घरे, तो वैसे नाई बनतइ। का भा बहिनिया? का भा का, का होए? कहत हई, रहबू कि जाबू? ई कैसे पूछत हू कि जाबू कि रहबू? नाही, हमार मतलब रहा कि न रहा तो बर विदाई तोहार कई देई जौन। तोहार मना बाजुए चली जाए क्या? अबे आए हैं, हम तो सोचे रहे दू तीन दिन रहब, तोहरे पतोहुन के क्लास लेबै, बड़ी नीक है, बड़ी नीक है कहथुन ना। तो रहतू ना, हम कहाँ कहत ही तोहे जाए बिदे। हाँ। रहा जवन हम का कहते हैं, हमार बात एक ही मान। पहले सुन। तोर पतोह बड़ी नीक है, बड़ी नीक है करत है हमार ना? पतोह नगद हबे हाँ, तो नीक है ना? तो एक काम कर ना, हमार कहा कर, हमार बात मान। देख, अब कह दे पतोहिए से ना बड़की, कह दे मंगलसूत्रवा दे धई दे दुलहिन। दे देइहीं। अरे लुअठवा दे देइहीं, जा तनी माँगा, हम देख लेई कितनी निक हईन। दुनू दे देइहीं, देखो। कौन देइहीं? दुनू दे देइहीं। कह दे उतार के दे दुलहिन, धरा पेटी में, अब ले ले जब मंगलसूत्र पातर पातर चैन पहिने, वही रहा मंगलसूत्र दे धरब। जा कहा हमरे सामने। देइहीं दुनू, हम जात जा लेके आवा माँग के। रुका, माँग के लेके आवत। देखी थे, इतना चढ़ाए हऊ कपारे पे ना, भोगबू एक दिन, देखू। अरे माँ बिट्टी रे, बिट्टी के के मारे सा? छोटका हईन खाली होवावइ जानत हिन, खेलावइ नाई। छोटकी। हाँ दीदी। हाँ दीदी, कहाँ सूप लइके घूमत हऊ? ऊ चाउर पछोरे जात रहे। दिन रात इहे चउरई पछोरबू? मम्मी त बीन के धरे हईन न डब्बा में। लड़किया होवाई दे हऊ, कदर नाई न रच के तोहई। अत का करी, ओलारे रहे, सोई रहिन। सोई रहिन, रोवत आटई बेचारी है, नाई होत रहत है, झरावत फुकावत रहू 15 जगह कि भगवान एक ठे दई दे, और भगवान दई देहन त कदरई नाई तोहका। दीदी, तू खेलाई लेवा करा। त खेलौतई यही, तोहार बिटिया है का हमार नाई है कि नाई बिटिया? तू तो एकर मम्मी हऊ। तब का, बड़की मम्मी है अपने लाडो के। चैनिये के पीछे पड़ी है, लागत लेही का? ए बिट्टी, रहे दे, टूट जाए। एक मौसी आई बा, ऊ पीछे पड़ी बा, एक तोहार बिटिया। अरे बिट्टी, छोड़ देते न। लागत बड़की मम्मी से चैन लेके मनही। नहीं, चैन उन कुछ न ले, उ खाली खेलत है। खेलत है, तोड़ दे, तोहसी बनवबो करब। मछरी है ने। अरे। हे पतो। हाँ? ये जौन हो ना, दई देतू, धई देइत। कैसन अम्मा, दई देऊ, धई देइत? तो हाँ, वही दई देतू, धई देइत। काहे अम्मा? धई देइत पेटी में जौन हौ। अब इतना दिन कहत रहू कि पहिने रहत जाबू त अच्छा लागे, केहू अब वहाँ गाँव देश के मनई आई जइहीं त पूछिहीं, कहो तोहर पतोहियर ऐसे छुच्छई हईन, पहिने रह, पहिने रह, पहिले ऐसे कहत रहू, अउ आज कहत हऊ निकाल ला। दई दे, धई दे जवन हौ, तब ओकरे बाद जवन दूसर अरे अम्मा, रुकी जा, हमार सब एक सुहाग है। चैन पहिने हऊ न, चैन पहिने रह के दे, धई दे। अच्छा ला, जब इतना कहतई हऊ त ला धई दे। तोहू दे दहो। अउ आज जवन तू अम्मा इतना बौरान हऊ ना, पक्का मौसी कहे बौरान हऊ, हम जानत ही। नाही, मौसी का कही? दूसरे कहे पे जिन उड़ा, अपन घर जिन बर्बाद करा। मौसी का कही जवन? इतना हमार से जमत है, पटत है, सास पतोह ने हम सब कबहू रहित है। अउ मौसी आई है, इन्हें हमरे सब में दरार ना आवत है, तू समझत नाई हऊ। हे दीदी, दरार मरार नाई ना आवत है, कुछ नाई ना आवत है। अम्मा, मौसी के फूली है ना, अम्मा कुछ चढ़ाए ओढ़ाए होई। हाँ, तबई ने, उन्हीं कहे उड़ी है, हमार से गटैया तोर छूछ कई दीन हमरऊ। अम्मा, तू ऐसे नाई रहू जैसे आज कहत पहिने बाहू कहाँ छूछ कई देहे? तोहू पहिने बाहू है। कहाँ छूछ कई देहे? खाली एक ही लेत रहे, पहिने का लेत रहू? कहो अम्मा, कैसे तू आज बोलत हऊ है? कैसे बोलत हई है? टेटुआई लागू, इतना दिन नाई टेटुआत रहू है। टेटुआई लागे, इतना दिन नाई टेटुआत रहू है। लइके जा, धई दे, अच्छा, तो लइके जाते ही हम। हाँ। देखत हऊ दीदी, मौसी के चढ़ाए बढ़ाए होइहीं। और का ना, मौसी कहे पूरी है ना, मौसी के संगे कह देबे ना, उ चली जइहीं। हाँ, सही कहत हऊ है। हम सब इतना सेवा पानी करित है, ओ अगर हम से बिटिया मानत हिन, हमहू से महतारी मानित है। और का ना? अब हमहू सबे सास माने लागब ना, तब पता चले। हाँ। हाँ। देख, हमार गटई छुछ हो या तोहे बिने उड़त ला अपने बिटिया के। द सूप, सूप धरा। द, जा अपने मम्मी के लगे। बड़की माई गन्हात रहिन, चैन पहिने रहिन, महकत रहिन। जब उतार देहे त गन्हाई लागे हम। दीदी, तू तो चैनिया पहिने, हम तो गटई में कुछ नहीं पहिने, हमार छुच्छा ही बा। लेबू का, इहउ लइ ले। नहीं दीदी, तोहार बिटिया त हाथ मरतई बा। हे बिट्टी, बक बा, मर बेखी। जैसे अपना ललचही वैसे उहुक करे हऊ है। नहीं, हम बाऊ बीतई भरे खोवाई धई ना तो बस करब जिन होवाऊ। अरे दीदी, अब ना होवाऊ बा, ये एक्कई बा। हाँ, आजकल इतना महंगाई बे, जाए दे, लड़किया लड़की कुल बराबर हन। जानत हऊ बड़ी हो जाही, इतना फीस लागत है एक स्कूले में। हाँ, और का ना। चल तब जो। ठीक बा, जात ही। हाँ, खिलाओ, दूध दूध पियाई दे। बतावल, अम्मा अइसन कभऊ नाई करत रहिन, हम सब न पहिने रही और पहिनाई देत रहिन, "पहिन ले पतोहिए, पहिन ले, अलमारी में धई के का होए?" अउ आज कइसन अम्मा हमार से गटई छूछ कई दिहिन। जरूर कुछ दाल में काला बा। ई मौसियवा ना, मौसियवा बउरवाएब हमरे बुढ़िया के। ई मौसियवा कुछ न कुछ कहीं ऐसे भगावे के परे। आई हैं दलाली करई। दौड़ी आवत हइन, न देहे होइहीं, हम जानत हई पक्का। पता नहीं पाइन कि नाहीं। हे पाई त गए, हे दई त दिहिन है। हाँ, दई दिहिन, चार बात सुनाइ के दे होइहीं, हम जानत है। एक्कै दाईं कहे तबै दई दिहिन उतार उतार हमार पतोह। अरे, उ सुम्मत से न दे होइहीं। हमार पतोह बड़ी सीधी हइन है। बड़ी सीधी हइन इनकर पतोह। लागत है परिवारवै इनकर सब सास पतोह एक भई हइन, माई बेटी के भई हइन। बहिनिया के हमरे बिगाड़े न चले, अब लागत है पतोहियन में बिगाड़ डाले के परे। अच्छा भले निकारू ले हइन, अब उन्हन के चढ़ाऊ। कुछ कहत हो का बहिन? नाही, कुछ नाही कहत है, जा धई दे तब पेटी में। अब वही पहिराऊ उन्हन के मंगलसूत्र और चैन, पातर पातर लिया के मार्केटिया से दे दे तू, काहे न पहिरई। इतना जिन चुंगुम रहा करा, रच के बोला करा, सीधी रहा करा। आजकल के सास जानत हऊ कैसे टेढ़ रहथिन, हेप्पे बैठ जइहीं कल। बैठाई दे। हाँ, बैठ जाई, बैठती काहे न? देखत रहूँ। देखत का रहू? ले जे धई दे बक्सा में, अब दिहु जिन उन्हन के पहिरे। नहीं, हम जात है धरई। हाँ, धई दू। कभौ दिहु जिन, कतौ बियाह शादी पारा करे तब देवा करबू कि हमेशा दे रहा तो लटकाए हइन। बढ़िया उतरवाए ले, अब चलते पतोहियन का आग लगाओ, उन्हन के मंगलसूत्रवा का भा उतारे हइन न गटई में से, तब झगड़ा होए इनके घरे में। कहो दुलहिन। हाँ दीदी। कितना ज्यादा कोढ़ियान बा कपड़वा। आए पहिन पहिन गंधवाई ना आए हन। जाए दे, तोहार शरीर कमजोर बा, दा हम धोई देई छोटका। नाही दीदी, हम धोई लेबै। अच्छा धोवा तब। हे हमारा बेटउवन ना पढ़े जात हन, कुल कबड्डी खेलत हन उही। देखत हऊ कालर सालर कितना गन्हान बा। देवरनिया संगहई बोलत है, हमार तोर जोड़ी ऐसे ही बरकरार रहे। और का ना। लेकिन छोटका आज अम्मा हमरे से गटई से देखा मंगलसूत्र उतरवाए लिहिन। हाँ दीदी, सही कहत हू। उहे तौ न। मौसी कुछ चढ़े बढ़े हैं तबई। अब का पता मौसी चढ़ाइन बढ़ाइन कि अम्मा के नजर में ऐसन होई गया। हम सबे ई उम्मीद नाई करे रहे। फारी नेबू का कपड़वा? नहीं, ई छोड़ावत है। हाँ, छोड़ावा। साबुन लगाई ले ना। इतना गंदा कहीं ना यहाँ दुआन ऐसा तो। धोइ ले बढ़िया से, चमक जाए। तो जब देखत तब दोनों बहिनिन की नैया बैठी रही, लगबै नाई करत देवरान जेठान हइन। का रे दुल्हनिया, हे सुन हेर। अरे मौसी, तू यहीं कब आई हो? अरे हम कहे जात है, अब संझल चली जाबे, भेंट घाट कइ लेई। का भा? अरे हम का कहत ही, बूढ़ा तोहार भल भाइन तोहार मंगलसूत्रवा उतार लिहिन। देखत नाई है मौसी, ऐसी बढ़िया तो तोहई पहने है दुल्हनिया। नहीं। अरे मोरे बहन, उनके लाज नाई लाग है, केहू मनसेधू के मंगलसूत्र उतारत है बियाहे के? अब कहत रहे अम्मा कि जिन उतारा, गथन उतार। धई दिहिन, धई दिहिन, वो का करिहिन धई के, इतना भारा जरा बाटे। तू मौसी भले इतना बोलत रहत हू, लेकिन इतना बुरा काम ना करतू, हम जानत ही। लेकिन हमरे अम्मा के देखा, पता नहीं का भवा पगलानिन, आइन हमार से एक मंगलसूत्र उतार लई गइन। तो ए मौसी, तू हरके रहू का? का हरके रहे? कि जा उतार ले उनकर से। नाही, हम का करे कही, हमका त ले जाके देखावे लागिन। सोचिन मांग ले का बहिनिये, हम देखे रहे त। हम तो आए पुहे खाली कहे है कि इतना बड़ा मंगलसूत्र पहिरा है वो अबे तक, बस। तो सोचत रहन लागत बहिनिया नजर लगाई दे, न टोना लगाई दे, के जाना, यही के मारा उतार ले होइहीं। अब पता नहीं उतार लेत गइन, तुसे बोलू ना एक आखर कि हमरे मनसेधू क सुहाग हवे, एका का लेता हूँ। हम सबे सोचे कि तोहइन उतरवाए होबू। अरे चुप रह तू, जे उतरवाए हो ओकरे कीड़ा पड़े। वही हाल बा हमार बिटिया पतोह खुदे पहिने हैं, जौन हमरे जुटत जुगात है। भले पतरे पातर बनवाए है, बियाहे से लेके आज तक उतारे ना आए है। जानू, इतना कमाई कमाई बेटवन देत हन, 60,000 एक जने, 1 लाख एक जने, का करे बुढ़िया कुल धई धई के? आ धरे रही काम देना दीदी। कहत रहिन 10-10 ठे बनवाए है, गटई छूछ करे है, नी निक लागत। हाँ, और तू सबे बोलू नाई। बतिया त मौसी सहीन कहत हइन। बोले चाहत रहा मंगलसूत्र ना देबै, बाकी कुछ भी ले ले गाड़ी घोड़ा। देखा दीदी, कहे कि नाई अम्मा के। तू तो और नाई कहतू, तू तो गूंग भई हऊ, बोले चाहे ऐसे ए छोटकी रे, एक काम कर, चल बूढ़ा से मांग लेवा जाए ना, कैसे ना तब का, कैसे ना देही? हमहू बोलब तोहरे सब विषय में। हाँ मौसी, तू बोलू हमरे से तब का, काहे के ना बोलब? हाँ। अब आजे फैसला कइल हम तो कहबै, नहीं तो हम चली जाबै तो बुढ़िया देबो न करे। नाही मौसी, काहे ना देही? उ देबै करी। हाँ, ना देही, झोटवा नाइक लोकाई देबै। तब का? और रही तो तोहरन सब भरोसे, का बिटियन पूछी ही क्या? इतना दिन उन्हें महतारी मानत आए, अगर वो हम से बिटिया मानतीन, गटई में उतरवाई लेतीन। और का ना? बल्कि बनवाई दे देतीन और एक एक पहिने। देखे के समन में वैसे हैं, जानू। अड़वा अड़वा का सोचत होही, तू जनते ही नहीं है। सोचत है उतरवा के धई ले, अपने बिटिया के दे देबै। हाँ, वो हमरे आगे बड़ाई करत हिन खाली बस। हाँ मौसी, बतिया तू सही कहत हऊ। अब पूछा, ओकर गटई छूछ होई गवा मंगलसूत्र, तोहरे तो मान ला चैनौ पहिने हऊ। हम तो कुछ नहीं पहिने। अब ओकरे? चलत ही अम्मा से कहब, झगड़ के छोट है। तब का, इतना दिन हम सबे बहुत सहे सुने। और ई गड़धोवाई करत हऊ, देवरे जेठौते के पछारत हद गऊ। खाची भरे के लड़के हन इनके घरे, तो चली हऊ सबको धोवे, अपने अपने मन से धो के, धोए के, अपन धोए के हट जाए चाहे। चल तरे, आउ तो, आउ, नहीं बताई थे बूढ़ा के, नहीं आउ। जा, अपन मंगलसूत्र बिना लेहे छोड़े जिन। अच्छा भवा, अब बाजन बाजे तब मजा आए, लहरा लगाए है। हमार बहिनिया तो सीधी बगाई ना, अब इन्हने मोछ ऊपर ही उनकर पूँछ दुनो जने के, पतोहुन के। हम तो लासा लगा के तमाशा देखब खाली ऐसे, तब मजा आए। चल त आज बूढ़ा के बताई थे ना। हे अम्मा! हे बुढ़िया, बहरे निकल। लागत आज मार देबू छोटका। त का करी, उतरवाई लीन है। हाँ, बतिया सही कहत हूँ। गटई में का। का चिल्लात हो, का बुढ़िया बोलू है? तोहई ऐसे बोले तबई नगद बा। तोहई हम सोचत रहे अपने महतारी की नहीं है, और तू घातिन निकल गया, नागिन, नागिन। हमरे में गटई में उतरवाई लू, दीदियो को उतार दू। हाँ, हम त सोचत रहे कि मौसिये खराब बाटे, आई बाटे, तू तो मौसियो ज्यादा डेंजर हू। ए खराब है, मौसी अच्छी बा है। हाँ, खाली देखे में शांत रहथिन, अंदर अनकरे कुल पाप भरा रहत है। का भरे दुल्हनिया? अरे मौसी का बताई, हम त कही तू खराब हऊ, हमार बुढ़िया तनी नरकिट निकली, हमार मंगलसूत्र मांग लेहेस, इहू के मांग लेहेस। तब का इनके लाज लाग है? छोट पतोहू के उतार लिहिन, गटई छूछ कर दिहिन, इ ना जानी मनसेधू के ओकर सोहाग है। तोहरे लाज लाग, चुप रह तू। तोहरे लाज नाहीं लगतई। उहे तौ ना, लजातिन त पतोहुन के गटई के उतार लेतिन। चीज उतारे चाहे, इतना तो तोहरे बुद्धि होई चाहे, अपनो पहिने हऊ। हम त नहीं महतारी मानत रहे आपन। त का हम मौसी मानत रहे का? हम त महतारिये मानत रहे। कवन कमी करे? बिना गोड़ दबाए इनकर सोवत नाहीं रहे। अम्मा, अम्मा कह के दौड़त रहे। हाँ। अम्मा हमार सब सुहागै के छीन लिहिन। तब का? ना बोले के फायदा उठाइनी। हाँ। हमसे रात भर गोड़ दबाई, दबवावत रहे, कहीं ना पतोही जे सोई। हाँ, तब का न? बतावल, उन्हन के मंगलसूत्र उतार ले। अरे मौसी, ये सीधापन का फायदा उठाइन हमसे सहे से। तब का? हम सब भोली भाली रहे ना, बहकाइन। हम सब तो तोहे महतारी माने, तू बिटिया मानू कि वो अपने बिटिया के सुहाग निकाल लेत है। सोचत हई बिटिया के उठाई दे देब। सोचत हई के जन दे दे। तब मौसी तई सही कहत है, बिटिया के दे बिना मांग लिहिन लागत है। सब एक मनसेधू कुल कमाए कमाए देत है, नन्हे दब दब धरे हईन। का करबू? हाँ, आजुस तई मना कइ दे, तोर भतार कमाए के नहीं ना दे, हमहू मना कइ देत हई। त हमहू मना कइ दे। देखा काने में तू बनवाई दुहू ना। हाँ। यो बिटी को उठा के दे देही। कैसे दे देही? गोड़वा काट ले बिटिया के देही त। हमार बनवाया चीज कौनो दिहिन बिटिया के, ते नहीं नंगा कइ देबै। भले करो, हमहू जात रहे दुल्हनिया घरे। हाँ, मौसी। सुनान त चली आए दौड़ी। हमरे पतोहुन के चाहे पातर हो, चाहे छीतर हो, हम पहिने आए है, उतारे ना आए है तोहरी के न्याय। और तोहरी के न्याय ना आए, देखावे के 50 ठे बनवाए है, उतार लिहो। अपना देखा, ये चैन पहिने है, हमहू जात है अपने घरे। पहिने आइन है। ए, ए, कहाँ चलू, कहाँ चलू? कुल का करा? कुल जड़ तोहई हऊ। हम जड़ हई? हाँ, तोहरे लाज ना लागे, चुप रह तू। तोहरे कहे हम कहे हम उतरवाए। तोहरे कहे उतरवाए, तोहरे कहे उतरवाए। हम का करे कही? तोहई कहे रहू तबे हम उतरवाए हैं। हम पूछा जवन हम। हे अम्मा। ए, ए, कहे रही, नहीं कहे रही, नहीं कहे रही। पातर छीतर पतोह पहिने भेतरा नान के ना, तब हम खुद अच्छा, जा तू, जा, जा, जा। जा, अब कबहू आओ जिन हमरे दुआरे, आग लगाऊ नहीं ते। तू पागल हऊ का अम्मा? मौसी कैसे भगाई दू? केहू अपने घरे आवे, दौड़ दौड़ाई देबू? ओ नहीं आग लगाए रहिन, काहे कि जा जौन हो निकरवा लू, बड़ी सीधी हन, का तू तोहार पतोहिए, जा मांग लियो, देखी मांग देथिन, हमके हमार पतोह बड़ी सीधी हइन है। एक दाई मांगब दई देही, उतार के दे दू, तो सब गई चढ़ाई बढ़ाई दे हमरे ऊपर। अच्छा, तू नान के लड़के लागल रहू, दूध पियत रहू, मौसी कह दिन उतरवाई ले, हमार से सुहाग उतार लेबू। अरे, ओ सीधी कहाँ कि जौन तोहार पतोह बड़ी सीधी है, हम कहे, हाँ, हमार पतोह अपने बेटउए के बारे में सोचे हो तू, तोहरे बेटवे बिना लटकाए रहे हम सबे। जाए दे जवन हो, कह दिन हम उतार दे तो का करी हमार सुहाग धई दिहिन। चला देबे तोहे सबे, हाँ, देबू का करे देबू, अब रहाई दे। चला तोहे हम ऐसे तोहरे ऊपर भरोसा ही नहीं ने। नहीं चला, केहू चढ़ाई बढ़ाई अब मौसी का करे भगाई दू? हाँ, भगाई दिन, बिदाई उदाई ना करी, वैसे भगाई दिन। जा, जौन है, जौन हो, अब उन्हें कबहूँ लियाइन ना, बोल ए मौसी, झोला लइके जिन जा, यहाँ आवा। जाए दे, चल, पहले हम फरियाउब, यहीं रहा, रुका। मौसी, यहाँ आउ त। अरे, तोरे घरे कबहूँ नहीं आई। देख, नाराज होइ गइन। दिन रात हेलो, हेलो, हमें चली जात रहू बतियाई। अब मौसी से रिश्ता तोड़ दिहू। तोड़े देबै, घर जब बिगड़ी। मौसी के लग भाग जाई, कोनियाटी में खेते में लियाई जाई। अब कबहूँ बतियाब, देख लिहू, कबहूँ न बतियाब। हाँ, दौड़त की बतियाबू, आए फोन। चल रे, हम तई चली जाई ही मारे। अरे बहनी हटा, जौन आग लगौना आए रहिन, भले चली गइन हमरे घरे से। हमार पतोह बेचारी तनी सीधी साधी रहिन, हम झूठे उन्हन के जौन हो गहना गुरिया निकल। हटा, अब आजू से उनसे कबहूँ फोन न बतियाबै, न उनसे कबहूँ कौनो रिश्ता रखब। तम जा, जा, चली जा, आज के बाद हमरे यहाँ आऊ जिन, कबहूँ गोड़ जिन धरू, बियाहे गौना में नहीं बोलैबे न करबै, जाए दे। अब मजा आए, सास पतोह लड़त अहिन, खूब बाजत अहिन। अब जो कहत अहिन, "चला देबै, चला देबै", देखा कहाँ से देत हिन। मंगलसूतवा त हम मार ले हई। अच्छा भवा बड़कई मरबो के है, एकवा नाई। अब देही कहाँ से? फोन करिहीं हमरे लगे त कह देबै कि तोहर सास बेच देहे होए, दुल्हनियन के और चढ़ाए देबै। अब कट के जूझ के वही मरत जा, हम त जात हई घरे, अब मजा आएला। अरे राजा, साँपौ मर गया, लाठियो ना टूटी, हम त पाइ गए मंगलसूत्र। अब वहीं कट जूझ के मरत जाई, आपन झगड़ा लड़ाई करत जाई खूब, हम त जात ही अपन, हमार काम होइ गया।